समझे में नाहीं आवत का करिए। हम जात हई। बहिनी, कहाँ जात हऊ तू? अरे, नैहरे जात हई। ई कवन आदत हौ तोहार? हम खेते में आ, कुल खेते में इतना घास लाग बा, आ तू अब जात हऊ, कहाँ जात हऊ? जात हई नैहरे, अब आइब एक आध दू महीने बाद। तू बहुत जांगर चोरावत हऊ है। हम बियाह के है त अपने सुखे देखे है। आ तू बतावा, ये तू जब जब काम देखो खेते कियारी में, तब तू सज जाबू है। सुखे बिन बियाह किए रहू ना। अउ कथा के है? तो जय दिना से आई, तय दिना से तोहे माई बेटवा दुख है बा हमरे नाते। कवन दुख बा? वो कहीं चल धान काटई, अउ घरे काम करी। अब जवन चीज कभो नाई किए, तब एक दिना तोहरे से कहे से हम कई लेब का? अरे, तो धान काटे में मन कौन मेहनत लाग बाटे? हमरे नाई आवत काटई। तो चलबू खेतवा में, हम सिखाऊ ना। तो हम सीखब उखब ना। तू बुढ़ाई गई हऊ, करत हऊ, तू आदत बनी तोहर करत हऊ। जवन चीज हमरे नाई आवत, हम ना कई पाई। हम जात हई नैहरे। कहत हन कि बैठ बैठ घरे खात हऊ, एक एक थरिया जवन हऊ, वही बैठे बैठे बहुत पुजावत हू, तो हम पुजाई बुजाई ना, हम जात हई नैहरे। जब तहार धान कट जाए, तब आइब, न तहार खाब, न तहार करब। तो तू तब केथरे अउबू अम्मा, जब कमवा हो जाए, तब केथरे अउबू? तब आइब ना, तब तोहे से बने खियावे भी ना आइब। तो अउबे जिन करू तब तू। काहे ना आइब हो? काम ना, हम काम करके आई, चली बनाई खाई। अब बनवा जाए, भागत हम नैहरे ही है। हम तो नैहरे जाबे करब, बहस जिन करा हम जाब नैहरे चाहे जवन हो जाए आज। तो आज नैहरे न जाबू घर। काहे न जाबे? माँ धान कट जाए, गोभी ओभी, कुल मरचा, टमाटर कुल निरा उठे, गोड़ा जाए, तब जाओ। गोभी, टमाटर निराई उठे, त ई सब करा ना, ई तहार काम है, बुढ़ापन ई कुल करत ही, ई कुल करत रहबू, अबे तहार अखिया बनी रहे, गोड़वा हथवा काम जवन चलत हऊ ना, इही कुल बले चलत हऊ, जौनी बैठ जाबू ना, कुछ ना कई पाबू, अखिया ना देखाए। हमें सिखावत हऊ। रोज खटिया तू पकड़े हऊ है। खटिया पकड़े है। अरे नैहरे जाए बदे लेके तू का भरे हऊ है? अरे, जब बीमार हो जाब, तब ना दवाई कराबू, त का करब, खटिया ना पकड़ब? ए, तो कमवा करबू, कैसे खटिया पकड़बू है? तोहर से एक बोलही में तेज हऊ, तोहर से एक मुँहे के वैसे लागे, बोले से का फायदा बा? अच्छा, हम बोलन तेज है, तू ना तेज हऊ है। हम बतावा, हम इतना घाम है, अब सोचत है कि अब तीन पाँच जिन करा, हम कहत हम चली जाई अब। अब बहुत देर हो जाए, बहुत घाम होत बाटे, कब पहुँचब हम वहीं? नहीं रहा जाए के। दुइये गाड़ी जात हुआई। अरे, एको 100 गाड़ी जात हो, घरे चला, तो नहीं जाए बा। घरा चल के का करबई हम? हमें जाब आज। या कुदाली और चला खेत गोड़ा। हम खेत ना गोड़ब, हम खेत ना गोड़ब, हम जात हई। एक जूठी कपड़ा लेहे रहे, पूछत हऊ, और का लिए है झोलवा में? अरे, आओ कुछ ले, वो हम देखत हई है। हाँ, चला घरे, तू नहाई खाई ला, ओकरे बाद तब हम जाई। आवा, चला। जा, पहले कुदरिया लेके आवा। हम कुदारी ना लेके आइब, सजी बजी है, अब नैहरे जाबे त कौन कुदार लेके आइब खेते में, हम खेत गोड़े भी ना। बतावा ले, आई देखा, ई कुल लगाए है, देखत हऊ, यही नाते कहे कि आ बहिनी करा है, आ तू बहिनी बाटिन, बहिनी है, चल रही है, जब देखा तब लुगाई लेके तू सजी रहा। हरदम तू सब हमें देख के जरबे त करत हू, कबो जुड़ात हू। काऊ के, कैसे जरब होत है? इतना दिन भर खटते रही था, 4 बजे से उठी तबे कोयर पानी, गोबर दुआर, खाना पीना, केतना खटबू? का खटत हो बहिनी? खाना पीना तो आम बात हउए, खाना पीना। चला, हम जात हई, बोलाई लू हो नंदियऊ के कही देही, धान उन कटाई देही, तब हम जात हई। उठा के लादे लागब तो जिन बोलू है। हाँ, लाद दू, दई दू, को लेके चली जाएंगी। और का, जे खटे उहे खाए ना। तो जे खटे उहे खाए ना। हाँ। तो जब हमार आदमी ये कमात अकेले खेतिये में लगावत बाटे, का करे सब पूरा परिवारवा खात है। यही नाते हम करबे नाई करी, यही के नाते जानबूझ के नाई करी। अरे तो जब हमार आदमी अकेले कमात, तब 55 जने खवार हन, काहे खात हन भैया? तू तो एकदम काहे खात हन, हमें पहले बतावा। झगड़ा बुतारू है तो तू। हाँ, तो ये नाते न रहब, न आँखी देखब, न बोलब, तू सब अपने मनमानी रहा। जा तू, जा। अच्छा, अबहीं जा, अबहीं जा हो। जा तू, आँखी न देखे, देखो केहू के, तो तू जा ना। कमाई पावत हऊ, लई लई, लई लई खात हऊ, बिटिया के लागत हऊ अब। ई बतावा, आधा कमाई तू ले, तो हमें लायक कितना देत है? अच्छा, ऐसन करा, हम जात रहे, गोड़वा धई लिए भले, चला फिर एक दाई घरा, जवन सड़िया आइब नैहरवा पाए हो, दू ठे एक ठे दई दे। काहे तोहार देई है? यही एक खराब खराब पहिन जात है, दे देबू, लेहे जाबे, एक आध दिन और पहिन लेबू। नहीं सब बड़ी बेइज्जती तहार होए। अरे, का बढ़िया साड़ी नाई दे। हाँ, कही तू हमार बढ़िया साड़ी नाई दे। अरे, चला, एक ही दे दे माई। चला माई, एक ही साड़ी दे दे। मिलावे लागू माई के। एक ही दे दे। हम कहे कुदारी लाई जवन है, लेट हो जाए। हे, बताओ जी। हाँ, जा, जितना मार बेइज्जती है ना, बताओ तो। का? अरे भैया, खेतवा में गई रही, कहत रही है, जो नैहरवा सड़िया धरे हऊ है, हमें तो हम लेके जाई नैहरे। तू न पहनबू? अभी सोचे कि हम बोले ना, खेते मन मनाई रहे। केसी केसी मांगत ही? हमसे मांगत, तोसे मांगत, नहीं, वहाँ कहाँ कहाँ मांगत ही? जिन देवा करा। अब नैहरे जवा तुम बतावा, अब धान काटे समय आई राजा है। पता ना मुसहरा बन बाट जाए। ये इतना मनमानी हो चुकी है ना, नैहरे, कासे नैहरे जाती खा, कुछ पढ़ब का हो? बैठे ही है। इनके के समझावई है? कुछ पढ़ब का? हम पूछबे नहीं कि इनको। कुछ पढ़ा नहीं ना, और धान उन काटे के बा, हमरे आवत नहीं, हम कहे हम जाते। अच्छा। मम्मी के यहाँ अपने। खाना खाए आवत है? हाँ? खाना ई मुँहा बा, खाबे तो दिन भर खा के सोतू काहे नहीं? अब काल हम फेस वॉश मंगावत रहे, कुछ मंगा, तोहरे जब अटबई न करे, देबई न करबत, हम जाते ही नहीं है रे। आप जाके कभो आओ जिन तब। काहे नहीं आई? हमरे कभो नटे ना। काहे ना आटे? हम ही रहब। देखा, कैसे नहीं झगड़ा करत है। हम कुछ ना जानी, हम एक ही शर्त पे रहब। देखा था ना, ई लिया कुदारी भी लेके। आज साइड दिन करवा अपने ऊपर। ई इनका दिखावा, हमका जिन दिखावा, अपने माई के मारा। वो काम करही। लज्जा आवत रे, लज्जा आवत माई मारो पे। अरे तो तू ही कमात है, सब खात है, हमें गुस्सा ना लागे, काहे ना लागे हो? तू ना खात हो? हम खात वो लड़कियां ना आए को? बांध दो, सट है। कौन नहीं खात है? खात है। माई पर तुम्हारा भाई दिखाता है? हाँ। काम करे ना, जिन बोला करे ना, मुँह बंद करे रहा करे ना। तो लज्जा रहा कि कहते हो कि माई न होते, हम न होते, तू कहाँ होते? तोहरे लाज लागता? कबो क्रीम देता, ओठलाली देता, पाउडर देता, कबो देता? काल या हमें चुड़ैल बनाई दिया पतोर किए, तब निक लागत रहता। तू तो पेंट मांगत रहो ना, पेंट लगा दे रहा। पेंट दिए रहा। हाँ। हाँ? चला तनिक यही आईब्रो बनवाई, बनवाई। रहो ना। जब तोहरे कुछ नहीं आटत, हम तोहरे घरे ना रहब बस। जाओ, कहूँ आओ जिनसे। अगर ना आटत होत ना, तोहरे ना रहत ना, तब ना देता ना, तब सोचित कि जाए दे, तोहरे कुछ नहीं बा। तोहरे माई बिन बा, बहिनी बिन बा, बहिन जब आजे भैया आवत है, टच वाली मोबाइल दे देवा। तू लजात हऊ? भाई।